सोचा कितना हिंदू दुसाध हो तो पैसा के अपने मेहरारू के बदलेन, बिटियो के बदलेन। नसरीन बनी है, नितेश से जलाल बनी है। अरे राम राम। और ओका समेला नाव रहा, ओका बनाए देन सारा अली खान। तब यही मिलकर और जब से पकड़ा गया है, योगी कहत है, "जलाल नहीं, जल्लाद है ये, इसको छोड़ेंगे नहीं, घबराओ नहीं।" हाँ, ठीक है यार। 3 बीघा में कोठी रही और 2000 करोड़ रुपया पकड़ा गया है। जौन जौन नशीली दवाई की कबो हम सबे खाबे नहीं करी ओका, हमरे सबके यूजे में नहीं है। सब साले मुसलमान विदेशी सारे लगे थे इनमें। हाँ, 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 सब नशीली नशीली दवा, जौन जौन दवाई रही की। खियाई थी और हाँ, दूसर, हाँ, मतलब गरम वाली। ऐसे ऐसे कैप्सूल, ऐसे ऐसी दवा मिली है। नौ बुलडोजर लगा है घर गिरावन उनके कोठी। लग गया? अरे, गिरी गया, आधा एक का गिरी गई पूरा। उनका देखे भागे ही न पावे। ओह, अब वो सब कैसे कन्वर्ट होइहैं बेचारे? तो सब दोषित होइ जाई सब। सब वो खुदे साथ दे रही थी, इनकी वाइफ जो थी, वो सब खुद साथी थे, सहयोगी थे इनके। अरे साथी का, जब वो तुर्किन बनिन गई ब्या, दोनों जने मिल के कमात हैं रुपया धन। और 46 मुस्लिम कंट्री में घूम चुका हाँ, 46 देश। बुढ़ऊ? हाँ। अब कैसे गएन वीजा उ सब बनवाई? सोच ला, 10 ही साल भा है। नहीं, कैसे गएन कुले जौन वो बॉर्डर पर जहाज से हर जगह से पता नहीं पाए थे, चला गए। अभी तो ओह। कितना वो देश के साथ, हिंदुओं के साथ कितना देशद्रोह किया। इसको साथ तो यार बोटी बोटी काटना चाहिए। अब जो लड़की है, वो कर गई, तुर्क के साथ शादी कर दिया नाबालिग पर, बेकार हो गई सब जीवन उनका। अच्छा, नशीली दवाई के नाते वो सब दिमाग हो जाती थी, दिमाग बुद्धिहीन। विधवा महिलाओं को ले जाता था कि चलिए आपकी शादी करवा देंगे दोबारा। और कहते तो गरीब उरीब को डरा धरा जबरदस्ती उनके ना झूठे मुकदमा लिखवा के तोरे ऊपर मुकदमा है, छुड़वा दे, चला। 17 उनके मेहरारू घूमी हैं, 17 मुस्लिम देश, सऊदी अरब कुल, और 46 देश घूम के आए हैं। हर देश से फंडिंग होती थी, 50 करोड़, 100 करोड़ पैसा आता था इसी के लिए। साला यहाँ से सब मुस्लिम बना के भेज देता था, सप्लाई करता। हाँ, इतना हरामजादा है। देखबे ओकर उमर न, तो कहबे बतावा इनके उमरिया ई सब करे के। 75-80 साल के उमरिया है इनके। एकदम जैसे लागत सार खाए पी के एकदम मरी है। अब गए ना जिंदगी भरे के। इनके साथी जितने थे दो लोग, वो भी जमालुद्दीन और, अरे पहले ही अंगूठी बेचता था साइकिल से, अंगूठी बेचत रहे, फिर ये मुरई अंगूठी। उसके बाद ये बने बाबा, मजार पे बैठे लागिन, फिर वहीं बिया बाबा लागिन अंदर अंदर। सोचा हिंदू होई के, सोचा मतलब मुसलमाने में घुसरे, पैसा मिले। मुसलमान में एकता है, बाहर से हर जगह से, और केहू जान पाए न। अरे, सब ज्यादा लड़की के धंधा होइ गया और का। वही हुआ तस्करी। हाँ, तस्करी जैसे मार सब, जैसे सब कही कि बड़ी हिंदू में एकजुट है, हर जातियाँ ना है। जैसे कपार यहाँ पे अगर ऐसे हमार भीड़ इकट्ठे हो जाए, जान जावे यही लोग, लेकिन अभी लग होंगे नहाए। हुमा आई गए ईडी वाले अब। हाँ? इस मामले में सीबीआई वाले शामिल हो गए। केमा? छांगुर वाले में। कहने का हमरे हाथे सौंपा, तब बताई। हाँ। अब देहन ईडी आई, आई हो मैं ईडी। अब देखत रहा, 10 से 15 दिन के अंदर उनकर मिलन ना है का? मिल गया, मिला, वो नहीं मिला। के? वही बुढ़ऊ। अच्छा। हाँ। मेहरारू मिली? क्यों नहीं मिला है? केवल घर पे छापा पड़ा है, तो घर के तुरंत जब्त कर लेहन, बुलडोजर लग के टूट गई सब। अब खंगाला जाता है, जो बाहर से फंडिंग होती थी, 100-100 करोड़, 150-150 करोड़। मतलब ये अच्छा, 40 खाता है इनके, 40 बैंक में खाता है। अरे भाई, जब इनके साथे मुसलमान कंट्री लग गए हैं, तब ऐसे ज्यादा का करना? ये मुसलमान में एकता है, देखो। अरे राम राम। कहाँ जाएंगे? बॉर्डर सील कर देंगे। जा नहीं सकते कहीं भी। हाँ। बस मुश्किल से मुश्किल महीना भरे में अंदर से ले लेंगे। कहाँ जाएंगे? सीबीआई वाले हो गए ना, इनका केहू छिपउबो न करे। जे छिपाए, अगर केहू मोहम्मडन ई सोचे कि इनका हम अपने घरे में छिपाए लेई, तो जानत है कि और लिंक हेरत है कि इनका लिंक कहाँ कहाँ से है। हाँ। अगर छिपाया तो हुक ले लेंगे का बा? तोहार जीवन सात पुश्त नाश कर देंगे। लेकिन एक चीज बा, शासन चाहे जब हो, शासन ऐसे चुस्त होना चाहिए हमेशा। मुलायम जे दिन रहन, सिवाय मुसलमान के। ओ दुइ जने गठबंधन कइ के राहुल गांधी और कहा था कि ये लोकतंत्र खत्म करता है, मुसलमान पीछे पड़ गया है बिहार में जाई। कि मुसलमान के पीछे पड़ा भाई। इतना इनको नहीं दिख रहा है पीछे। मतलब हमारी हिंदू मुसलमान बन गई, सारे हिंदुओं को कर रहा है, इसको तुर्कों को नहीं दिख रहा है, भोसड़ी वालों को हल्ला उड़ा रहे हो कि मुसलमान के पीछे पड़ा है। ये माँ का चोद, मादर चोद। एका सब पूरा देशवा देखत नाहीं बा, देखे ना। मुसलमान के पीछे पड़ा है, मुसलमान के हल्ला उड़ाए, मुसलमान के पीछे पड़ा है। या तो मतलब ऐसे बने दे, चले दे। अयोध्या में खूने के नदी बहि गए, मुलायम विदेशी रुपया आए कि गिरे न पावे मस्जिद, तब वो गोली चलवाए दे। हुसैया बिन नथुनिया के डर। चला, विदेशी पैसा मिल जाए सरकार।